अब की हम इनकी बीमारी जान गए, अब की ये पक्का हमरे मंत्र से ठीक हो जइहैं। ऐसे ना छुआई सलेंसर पिया, सलेंसर पिया, ना तो ढोढ़ी में रख ली कैंसर पिया। जा इस पीस के थोड़ी मोरी तू जा मारा चूरन की गोली, जा बैठ। कई दिन से पढ़े ना दादा, जाता। हम पढ़े ना जाबे। काहे ना जाबी रे? अरे हम ना जाबे पढ़े। काहे ना पढ़े? चल, काहे ना जाबी? का बा? हम ना जाबे पढ़े, कहते ही। हम ना जाबे। काहे ना जाबे पढ़े रे? बताओ। काहे ना जाबे पढ़े? बताओ। अच्छा, तू ही हमें बतावा। हाँ, बतावा। पूछा। कि रिश्तेदारी रोज जाए पे का होत है? का, इज्जत कम हो जात है और का। तो रोजे स्कूल जाए पे इज्जत कम हो जात है? यार, इज्जत कम होती है ना, ससुराल भया। अरे मारा तो कनवा लाल हो जाए। अरे ये से। दादा, बहुत तेज पेट में पिरात हमरे, हम ना जाबी। सही में? हाँ, बहुत तेज पिरात है। वो चार ठी रोल ला रहे हैं ना और मोमोज ला रहे हैं, खाना। ये ऐसे तैसे करा। अबे सही हो गया पेटवा, मारा कान लाल हो गया। चल, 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 चल। हम ना जाबे पढ़े। काहे, का भा? गुरुजी मुर्गा बनावा थे। मुर्गा बनावा थे, चल, सही में? सारे लेहे आवा कर कम से कम ना। खाए वक्त हमें सब थारी लेहे जा कर घरे से। ऊ वाला मुर्गा ना, तो? इन्हीं उड़ाए के कना पकड़ा के जोन बनाते, ये वाला मुर्गा। यस, बताई दिया करा पहले। का बताइए? पढ़े काहे ना जाबा? और चला जा, ज्यादा ठीक रहे, पढ़ लिख लेबा, तोरे काम रहता है ना, हम डाल देबी लड़की। हम जाती आज ऑर्केस्ट्रा देखे। का होत बे? अरे वही चार ठी महात्मा संत आवत है और जिंदगी के बारे में बतावत है कि जिंदगी कैसे अपन यापन करे का है, आगे कैसे बढ़े का है, अपन गांव समाज कैसे चलावे का है। अच्छा, सही ना? हाँ। अब हमें पता ना, रुका, हम तेरे मास्टर से बात कर ली। तारे गुरुजी का तुम्हें मारा थे। रहा दे फोन लगा के दादा। अरे पूछ ली। अरे रहा देते हैं। हेलो, हाँ सर जी, अरे हमें लौंडो काहे मारा थे हो? हाँ, एक काम करा, तुमसे मिले का, जल्दी आओ, ठीक है? हाँ, रखा। हाँ, मास्टर आइए। नमस्ते गुरुजी। खुश रहो, खुश रहो। अरे हमसे ना, इनसे करा नमस्ते, इनसे करा। खुश रहो। और गुरुजी? हाँ। पहले ही बताओ, हमें लौंडा मारा काहे तुम्हें? अरे यार, एकदम बकवास लौंडा है, कबो पढ़े वढ़े उबे नहीं करत। का पे है? तार पोल खोल दी का, जौन मैडम के साथे गणित लगावा था? नहीं, मैं जानता ना भाई, बहुत बढ़िया लौंडा है। बहुत बढ़िया लौंडा है। का करे मारा थे हमें लौंडवा का? अरे वो तो प्यार से मार दिया यार, बता। का कहे? प्यार तू करा थे हमसे, और जौन फलाने की लड़की है, वो का करत हमसे? अरे दादा, झूठ नहीं कहा, झूठ नहीं। पढ़े जाए ये अब तुरंत लौंडा मार। हम आज पढ़े वढ़े न जाब, बता देती, आज हम ऑर्केस्ट्रा देखे जाब तो जाबे फिर। चला देखा, बहुत मजा आवत है। देखा गुरुजी, हमार लड़का आज पढ़े न जाए, जात बा ऑर्केस्ट्रा देखे, ठीक है? यार, तू कैसन बाप, अपने बेटो का ऑर्केस्ट्रा भेजे रहे? का बात? यार, का बात करता हूँ, चार ठी संत महात्मा इन्हों संस्कृत बढ़िया से नहीं पढ़े, कुछ नहीं है। यार, तू कैसन बाप, अपने बेटो का ऑर्केस्ट्रा भेजा था, देखा? का यार, जहाँ चार संत आदमी आवत हो जाए ना देही, बताओ तो। यार, चार संत ना, चार लौंडिया आवत है, हमारे डांस होत है, देवरा अरे दादा, बहुत मजा आवत है, चला देखे, बहुत मजा आवत है, चला। ठीक है गुरुजी, आज मुझे देख ली कैसे हुए थे और बाद में जाए लौंडा बिहान में पढ़े जैसे हम बिहान हुए पढ़े जाती है, देखे। यार, कैसन बाप अपने बेटवा के ले जात बा ऑर्केस्ट्रा दिखावे, देखा। ऑर्केस्ट्रा देखे दादा। अरे उठबा यार। ऑर्केस्ट्रा देखे, ऑर्केस्ट्रा देखे, उठबा यार, हे। तुमसे तो हम परेशान ना के गए लेके। अका हम तुम्हें लेके गए ऑर्केस्ट्रा दिखावे, ऑर्केस्ट्रा देखला न जानी तुम्हें कहानी का होई गवा। ऑर्केस्ट्रा देखे के बाद हम तोहार दादा बन गए, तू हमार बेटवा बन गया। चलता यार जल्दी से। तांत्रिक, तांत्रिक दादा, हम अपने दादा का ऑर्केस्ट्रा दिखाए देन, तब से इनका कहानी का होई गया है। हम इनके दादा बन गए, नहीं हमार बेटवा बन गए। दादा ऑर्केस्ट्रा देखा। अरे यार चुप रहबा तू। क्या? तोरे बाप के का नाम है? तांत्रिक बाबा, हमरे दादा के नाम बा राम लपेट। राम लपेट, हमें ई जान के खुशी भय कि अब तू यही उम्र में लौंडियाबाजी करता हा। अब तोहू के जान के खुशी होए कि यही उम्र में लौंडियाबाजी ना के पउबा। अरे तांत्रिक दादा, ये ऑर्केस्ट्रा में एक ठे गाना सुन के एकदम से पगलाए गया है। कौन गाना सुन के पगलाए गया है ये? देवरा ढोढ़ी चटना बा, ये गनवा जब से सुनिन तब से पता ना इनका कानी का होई गवा बाटे। दादा, ऑर्केस्ट्रा देखा। अरे यार, कितना ऑर्केस्ट्रा देखबा, अभी पता ना का होई गवा तुम्हें। दादा। अब लपेट, ई गाना अब तो पुरान होइ गवा बा, अब तो नवा गाना आए बा। ई तो गाना पुरान होइ गवा बा, अब ई गाना आए बा, हमरा ढोढ़िया में 64 जीबी रैम बा। दादा, पैसा द्या। का करबा? ऊ देखब। का? ऑर्केस्ट्रा। अरे तांत्रिक बाबा, हमरे दादा कहाँ जल्दी दादा बनौत्या, कब्बे से इनका पता ना का होइगा है, जल्दी से ठीक कर देता इनका। अरे तांत्रिक बाबा, इनका जल्दी से ठीक कर देता, जवन कहबा तवन दक्षिणा हम तुका दे देबे। ना ना बच्चा, हमें दक्षिणा ना चाही, बस हमें एक बार तोह सब हुआ ऑर्केस्ट्रा दिखाई दिया। अरे तांत्रिक बाबा, तुहू बच्चा बन जाबा, उका देख लेबा तो। ओहू बच्चा बने चाही थी, छोट वाला, जौन दूध पिए के पाऊ। अरे तांत्रिक बाबा, तू हुच पुच वाली बात करत है का निकाओ? ऑर्केस्ट्रा देखे। अरे चुप हो जा, चुप हो जा, अबे बाबा के मंत्र काम करे, अबे सब ठीक हो जाए, चुप हो जा, चुप हो जा। बच्चा, तू घबरा ना, ये ठीक तो हो ही जइहें, बस इनके ऊपर वो ढोढ़ी वाला मंत्र मारे के पड़े। यही ढोढ़ी के, यही ढोढ़ी के सभे दीवाना बा, एकरा नीचे शहर लुधियाना बा। ओम झम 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 झम, जा इस बीच कथोड़ी मुड़ी को जा मारा, चोरन गोली जा, बैता ना जो होना, लाख करके मारा, जा मसान बा। तांत्रिक बाबा, ई मंत्र ना काम करता है, दूसर कौनो मंत्र मारा, देखता अबहीं वही हाल बाटे। बस, अब की हम इनकी बीमारी जान गेन, अब की ये पक्का हमरे मंत्र से ठीक हो जइहें। ऐसे ना छुआई सलेंसर पिया, सलेंसर पिया, ना तो ढोढ़ी में रख ली कैंसर पिया। जा इस पीट के थोड़ी मुरी तू जा मारा चूरन की गोली, जा बेटा नदी हो नाला हो कट के मारा हो बाबा। बाबा, ये ठीक हो गया अब। अरे बाबा, धन्यवाद, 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 ये ठीक हो गई। चला यार, तब बस तू। दादा, हम तुम्हें कहे रहे ना, ऑर्केस्ट्रा देखे के बाद तुम्हें बाबा के लेके जरूर आवे के पड़े। ससुर ऑर्केस्ट्रा देखा तुम्हें। No, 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 no. दान दक्षिणा ना ले पाया, दियत रही नी। यहाँ 5 साल से बैठा है, कलिया हो गई, दिखाता है। मांगा कर 1 रुपया। सही कहा। अरे हो, भाग, पकड़, पकड़।